भाभी, नमस्ते भाभी। रुक भाभी, रुका, रुका। चल। हियाँ तू आइ के नचनिया बन के हियाँ नाचत है, नाचत है। कब भाभी? स्पीड कम करत तनी। कम करे? और खेलो भाई? खतम होइ गया पैसो यार सब। मंगाए ला घरे से। ना है, उधार दे दे। ना है, ई काम ना है भैया, समझे कि नहीं? आ जा भैया, एक का डबल, एक का डबल। जितना पैसा हो ओकर डबल कइ ले भैया। जेकरे दम हो आवा, हमसे गेम खेल के देखाए त जानी। आए केहू? को भैया, किस गेम? अरे भैया, जानता है, दिल्ली से क्या आई, क्लब से। चला ठीक है, हम खेलब। ठीक है। भैया, इससे रास्ता लगा है, निकल जा। काहे? जीत पउबे ना, ठीक है ना, हियाँ हम हार के बैठा ही। अरे तो आज तक ऐसे कौनो गेम ना है जौन हम हार जाई, समझे? हम खुदे जीती, बहुत लकी यही। बड़े बड़े चला गन, गदहिया कहे कितना पानी। भैया, गेम का रूल है, जौन हम बोलब ओकर रिपीट करे के रहे। कहो, इतना आसान गेम? हाँ, इतना आसान गेम बे। मूस लेबे का, मुस्सा कह देबे। एक हमका केहू हराई न पाए। चला, कितना चली? जितने का इच्छा हो। 200 लगावा, 200 हमरो लगावा। हम काहे लगाई तो है? 200 हमारा है हो। चलो ठीक है। एक घोड़ा। एक घोड़ा। एक गाय। एक गाय। एक भैंस। एक भैंस। ओके, कै गोड़? चार गोड़। हार गया। कहाँ? रिपीट करे के रहन। अच्छा। का हंसत है? खेला। अब कितना हरा कोई? चला। एक घोड़ा। एक घोड़ा। एक गाय। एक गाय। एक भैंस। एक भैंस। ओके कै गोड़? ओके कै गोड़? गलत जवाब। कहा आपकी सही बताए यार। जौन गलत जवाब बोले, वो रिपीट करे के रहन ना। हार गए। चला और खेलबे बस। चला, 60 है। गेम समझ में आई गया? हाँ, समझ में आई गया, अब चला। हार गया। काहे? जौन बोले रहे, वो रिपीट करे के रहन ना। गेम समझ में आई गया कि ना? इहो रिपीट करे के रहन। तू यार बेवकूफ बनावता, समझे? बेवकूफ ना बना भैया, एक सीख के आई, समझा? 1.5 लाख रुपया हार चुका है हम, वो वसूल करता ही अब। यार, हमारे पैसे दे, समझे? इस तरह थोड़ी होत गेम। ना, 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 होई गया भाई, टाइम ओवर। जाओ लेके आवा। दुनिया कौनो गेम नहीं जौन हम कबो हारा न होई, मतलब जीते न होई। यार, उल्लू बनावत है, गेम देखता कैसे खेलत है उल्टा सीधे। उल्लू है ये, है तो उल्लू न बनबे। भैया यार, एका हमहू जानता, बताओ तो, 1.5 लाख हारा है, जौन से का होत है, 80,000 वसूल कर चुका है, बचा है कुछ और बस 7,000, ऊ 70,000। ए भैया, 200 उधार दे, चला हमहू एक गेम खेलते खेल ले। ना, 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 ना। हेलो। कहाँ है? अड्डा पे। का करते हैं? अंडा देत ही। हाँ, तो लेहे आवा और तुहू चला। पागल ये है का रे? हम सही से अंडा थोड़ी देत ही। ये चिलमिया भारी उठा हो, तो मारा। चुप रहा यार, चला ठीक है, रखा, आवत ही। हाँ, वाह। कहो मेहरारू, जब फोन आए तो का कहत है, चिलम भरा? अरे तो का भा? तू का भा? अब घरे जाए के बाद हमसे लड़े उ। तो मेहरारू तो आज जब तोसे न लड़े तो का गौना वाले से जाके लड़े उ? चल ठीक है भाई, अगर गेम खेले के रहे बताया है। तू शांत रहा यार, बेवकूफ बनावत है और कुछ ना है। अभी मजा आएगा ना भिड़ू। का बा के थोड़े फोनवा करत रहू? ये आजकल तो बहुत ज्यादा घूमे लागा है। तो का करी, घर में घुस रही, घर में घुस रही तो गाँव जो लौंडा है दोस्त कहते हैं चूल्हा में घुस रहा थे। हम जाते अपने नैहरे और घर और एकदम साफ रखे रहा। मतलब तू रहत रहू तो साफ रहत रहा कमरवा एकदम? हाँ तो हम साफ नहीं करत रहे, तू करत रहा। गंधवाए रहत रहू, नैहरे का जात ये हम कमरा साफ करे रहबा। हाँ, और अपने बेवड़ा दोस्त के हियाँ बुलाया ना, ठीक है? ये सब एकदम साफ रहे चाही। कादी 10 दिन रुक के जाना। ना, हम रुकब उकब ना। काहे का? वैसे हमका जाए के घरे, हमरे अम्मी बुलाए नहीं की। मतलब अम्मी बुला ली चली जाबू? हम तो रोकत है जिन जा। भले इतना दिन रहे तो अभी फिर आउबे 10 दिन बाद। चली जात हो तो अच्छा ना लगत हमका, यहाँ अकेल पड़िए तो का करब? न, कुल अच्छा लागी। ओकरे बाद का कहथन, बियर उयर ज्यादा ना पिए, ठीक है? अरे, एक आधी रुक जाए ना। ना, हम रुकब ना। वैसे भी 10 दिन बाद अवाइन का है। जौन जौन बताए ओकर ध्यान रख्या। जात ही। रुक जा, कहत ही, अच्छा ना लागे हमका। भले गइया। कहत ही रहे दे जाके, हम तोहरे बिना रह ना पाउब। कहत ही ना 10 दिन बाद आ जाबे, ज्यादा दिमाग ना खराब करा। हमका अच्छा ना लागे, कहत ही रुक जा ना। अच्छा ठीक है, इतना कहता तो रुक जाते, लेकिन 10 दिन बाद जाब जरूर। एक काम करे, जब तोहरा 10 दिन बाद जाए क्या, फिर जा, चलिन जाए। जाते रोके ना। ये है भैया, तू यार पैसो हार गया, पार्टी देता है यार, गजब के इंसान है। हमार मेहरारू नैहरे गा बा। हाँ। 10 दिन लगातार पार्टी होए, 10 दिन नहीं आए उ। अरे भैया, तोसे बड़वार मनई कहाँ मिली है यार? बतावा, इतना पार्टी करबा 10 के दसों दिन यार। हम तो कहते मुकेश अंबानी तोसे पीछे रह जइहैं। अरे ना यार, ठीक है यार। कहते भैया। हाँ? एको बोतल और है? लैट्रिन जाबे का? अरे यार, तू मस्करी करत है, हम एक ही बात करत ही। अरे यार, तू कहत मंगाई दे। ना, अबहीं ना। 8 बजे मंगा यार, शाम की, शाम की। यार, चल ठीक है, 8 बजे अड्डा। यार, अड्डा चलो पे। ठुमका लगा दीन जाए यार, मजा आइए। डांस? हाँ, कैसे करा? रुका। चला। लगाओ गाना। हाँ। तू नाचा, हम पैसा लुटाउब। नाचा, नाचा। तू ना नचबे का? नाचा, हम लुटाउब, नाचत ही ना ऐसे। चला। ई सब का होता? हम तोका रोके रहे ना। पहले ही बताओ, तोका 1 घंटा गायब है, का करते फिर आई गए? हाँ? तुमको बताओ, तो क्या दिन आई? अरे मुँह से बताओ। करे बैट खेल, मैच खेलबे का? ए, छोड़ का, ए, अरे, अरे भाई, ए, छोड़ का, पगला गया का रे? भाभी, नमस्ते भाभी। रुक भाभी, रुका, रुका। चल। यहाँ तू आए के नचनिया बन के यहाँ नाचत है, नाचत है। का भाभी? स्पीड कम करत बनी। कम करे? हाँ। कम करे? अरे माई रे। कम करे? ये का कर गया बाटा? यहाँ तू से नचनिया बन के। जल्दी भाग घरे अपने। जल्दी घरे भागा। अरे हमारे दोस्तों को तो छोड़। अरे तो भाई तोका हम और बजाई देब। इतना कम चल, बजाए। घरे जा, जा जल्दी से। वो कौन रेडियो है? अबे तू रुका हा, का बताई थी। जाते हैं हम। कहाँ जाते हैं तू? हाँ? जा जल्दी से आया। बतावा, ई कमरा है।